अरे बाप रे बाप, अरे माई हो माई, एतना करिहाँय हमार दुखात ह, एतना दुखात बा हमार करिहाँय। एके हमार सास हईन, तनको हमरे पर रहम नाई करतीन। एतना 5 महीना होइ जाला लड़का हमरे पेटे में, हमसे एतना काम करावत हिन, तनको उनके रहम ना होत। चलत ही माई के फोन करी, माई बताई। अरे बाप रे बापा, उठी ना जात बा हमसे, कैसे इनकर काम करी। माई के फोन कइके बतियाई, "हे माई, हमें बोलाइ ले, हमें बहुत सांसत होत बा। हम लड़का एक ले दिन पर दिन हम कमजोर होइ चली जात हई। इहाँ हमार लड़कवो पेटवा में कमजोर होई, ना खवात ना पियात बा।" चली माई के तनकी फोन लगाइ के बतियाइ लेही, माई हमें बोलाइ ले। हेलो। हाँ बिटिया। हे माई। हाँ बिटिया, बोला। हे माई, हम बड़ी परेशान हई माई। बतावा बिटिया, का भा? हे माई, 5 महीना का हमरे धीरे धीरे लड़का होवइया पेटे में बाय। हाँ, हाँ। इतनी हमें परेशानी होत बा, उठे बैठे में, खाए पिए में, कुल चीज में। ऊपर से हमार सास इतना काम करावत हईन अरे राम हो। कि हमसे कुछ हो ना पावत है तबो। हे माई। हाँ बिटिया। हे माई, खवातो पियात नाई बा जानू। अरे रनिया, खवात नाई बा, रुका, हम सोचत हई तोहरे बारे में। तू अइबू, तोहे मंगाई लेई। हाँ माई, मंगाई ले तू, काहे से यहाँ दूधो घिउ ना बा, खाए के मिलते ना बा। हम तो कमजोर होता ही, पेटवा में हमार लड़कवो कमजोर होई, फिर जानते ही बाटू ना। हाँ, हाँ। जाना तू, आजकल जमाना अइसन होइ गइल बा कि ऑपरेशन से लइका होत बा। हम ना चाहत हई माई कि ऑपरेशन से होको। हेलो। हाँ बहिनी। हाँ माई, तब का सोचू माई, भैया के भेज दे तू तो हम चली आई। तू चुप मारा बिटिया, हम तोहरे भैया के भेजत हई, अब तू चली आवा। ठीक बा माई। हाँ, तोहार सेवा बर्दाश्त हम ही कुल करब। अच्छा माई, ठीक बा। हाँ, हाँ। चली माई, हमरे बूढ़ा पता नहीं का बोलावत हैं, दही सुन लेही। अरे माई, जल्दी भेजू। ठीक है, ठीक है। हाँ। चली मार्केट चली, सरवा जवन जवन काम आइ जात है न, करतउ ना बना। अरे हे बेटवा, कहाँ जात हा? जात हई बजारे माई, का भा? सुना, तोहार दीदी फोन के रहा बेटवा। का दीदी फोन करे बा? अरे जाता ओके लिया, यो तो ओकर जीव निक नाई बे। का होई गन करे भाई, ठीक रहीन, का होई कितना जल्दी? ओकर तबीयत ठीक नाई बाटे, बन्ने कहरत बा, रोवत बा, कहत माई हमें मंगाई ले। अरे बतिया बताइबी का भवा? ओकरे पेटे में 5 महीने के लड़किया बा, कुछ धई नाई पावत, बुढ़िया सतावत बा, और का होई है? अपने घरे ना परी रहतिन। अरे हम महतारी है, हमरा ही लगे चली आए त का होई जाए? अपने घरे ना सही सही, केकर बुढ़िया सही बा? केकर बुढ़िया तै सही? सही है? हाँ, हम सही है। न लिए आई। कद अपन परी रहा, बाद में ही। नहीं बेटवा, जा लिया ही आवा, जा लेता आवा। अब जात रहे कहाँ, अब कहा था उ जा कहाँ? हाँ, जा लेके आवा। बिटिया हमार कहर देहेस, हमरे बहुत तकलीफ बा। ठीक, हम जाते लिए के। जा। करे बहिनिया। बोला भैया। एक बात ही बताओ, कई दिन हमरे यहाँ तोर गुजर बसर होए? हे भैया, इहा हमार ना डिलीवरिया हो जाई न भैया, ओकरे बाद अपन चल जाइब अपने घरे दुआरे। चल बहिनी, उतर। हाँ, उतरी? उतर, बचाए के उतरी। हाँ भैया, उतरे की कोशिश कर दी। अरे हमार भैया, बहिनी के लेके आई गयन। अरे राम हो राम। का रे बा बिट्टी? हाँ माई। बहुत दशा खराब होइ गई रनिया। अरे माई, गोड़वा धइनी तोरे। आय हाय, चला, गोड़वा जिन धरा रनिया। हम ना जानत रहे इतना दशा तोहार खराब बा। और पहिले ही बताए हो तू, हम पहिले ही मंगाए ले हो बिटिया। हम ना जानत रहे इतनी दुष्ट सास तोहे मिल गई बा। ए माई, चल, पियास लागल। चला, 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 घर में पानी वानी पिए, चला। चल माई। चला बिटिया, चला। माई, तोहार दशा देख ले है ना, शीशा के न्याय ही चमकत रहू रनिया, ससुरे में गऊ माटी होई गऊ। हम ना जानत रहे ऐसन घर दुआर तोहे मिल जाए रनिया। बैठा, बैठा, पानी सानी पी ले। अरे बाप रे बाप, हे माई। का बहिनी? ऐसन पिरात है ना, हाँ। जैसे लागत फिर बिटिया वही हुई का। का बिटिया, का बोलत हौ रनिया? एके बिटिया रही, हम तो सोचे कि पारी भगवान एके लड़किया दे दे ही, तोहर जिंदगी बन जाए। चला बहिनी। हे माई, मीठवा खाए के ना मन कहत बा, हाँ। है ये पनिया त पी लेबा। अच्छा। और ना माई रे, हाँ। के करी हमारी आई रे, वही भौजियो देखा थी, वही तारे बाटी। तू पुरनिया बाटू, के करी? चुप मारा बिटिया, मंगाए हई बाटिन, काली माई करिही ने, तू एकर टेंशन जिन ल बिल्कुल रनिया, बाटिन ओ करिही धरिही, हम बाटी तोहर सेवा करब। अच्छा। हाँ, पहिले मतिन फिर हम तोहे बनाई देबे। शीशक में हमार बिटिया चमकत रही, गई हुई माटी कइया। बुढ़िया अइसन घर दुआर में आग लागे, हम ना जानत रहे अइसन घर दुआर बा, खोज देही हमरे रनिया बिना। हे माई। हाँ। चल तनकी आराम कर ली, छोटकी कहाँ बा? चला बाबा, वहीं बा। अरे माई हो माई। चला। चला रनिया, दुआरवा चली, दुआरवा। काम में टेंशन जिन ला, काम धंधा होए। हाँ। चला। हाँ, चला। अरे बाप रे बाप। अरे राम हो राम। कमजोरी आइ गेल है माई। चला, चला। लड़कियन बच्चों खियावे के हिम्मत नाई बाटे, लेकिन खियावे के पड़त हमका। ए, का बोलत हऊ? हे अम्मा। का? ये लड़कियन के खाना निकालत रहे। जवन करत हऊ, करत हऊ, बिटिया आई बा, चाय बनवा, तुरंत लेके आवा बाहरे, हम चलत हई। ठीक हो अम्मा, हम चाय बना के लेके आवत है, चला। तुरंत लेके आवा, यहाँ तीन पाँच ना है, आवा, शुरू ठीक करा। लेके आवत है। बिटिया इनकर आइ बाटे त जैसे लागत बाटे भगवान आइ गए हैं। हम नाई केहू के बिटिया है, कितने ताव से बोल के जात बाटे। जाई दोनों लड़कियन के खाना दे दे, चाय बना के ले जाए एक बार। का रे दुल्हनिया, लियाई चहिया रे? अम्मा, आई के। आई गइन। इतना देर लग खाली चाय बनाइन है। ला बिटिया, पिया। जरत हमारी चहिया जुड़ाए दे तब पियब। तै अपन पी ले जरते। हे अम्मा, पियत है का? जैसे बिट्टी के दिक्कत बा, वैसे हमहू के दिक्कत बाटे। हमका तनके नैहरे जाए दे तू। देख लू बिटिया के, बिटिया के मंगाए तनकी सेवा करा, ओके बनवा खियावा, उहो सोझाए मोटाई जाए। ओकर ऐसन दिन भगवान लगाए हैं, तब से तोहू तैयार होइ गयो, नैहरे जाब, नैहरे ना जाए के। अम्मा, वैसे दिने त हमारा बाटे, जाए दे। बिटिया के न्याय बाटू हमरे नाजुक, ओकर चेहरा, ओकर देखा शरीर सुखाई के आधी होइ गई बा। आ तू तो हाथी भई हऊ, तबो हम नैहरे जा, कवन दिक्कत तोहई बे? अम्मा, हमें बहुत तकलीफ बा, हमें जाए दे, हम आइ जाबे। का रे भौजी, हमें औते तोरहू तकलीफ बढ़ जियल। जैसे तोहे दिक्कत बा बिट्टी, वैसे हमहू के बाटे। अम्मा तोहे संभार देही, हमार माई हमें संभार दे। ओके ते देखते तोहरे ज्यादा ही दिक्कत बढ़ गई बा। हरदम जवाब जिन लगाओ, चुप मार के जा। एक दाई कह दिया है ना कि ये फालतू जिन बोला, बोलवावा जिन हमसे। जाए न देबू अम्मा त? नहीं, जाए न देब। संभारे भी नहीं अपने अम्मा, हमें बहुत दिक्कत बाटे, हमेशा हमरे शरीर में दर्द रहत है, हमेशा पिरियात बथात रहत है, बहुत जबरदस्ती हम डोलित है। जैसे डोलत हो, वैसे चुप मार के डोला। ओके देखते दुख ना बढ़े के चाहे, ओकर सेवा करा, ओके बनवा खियावा, इहे बताई तो है। ज्यादा जवाब जिन लगाओ, हट के जा। चल बिटिया, ले चाय पियो। चला खेत किया तनकी डोल टहर ले। देहिया वैसे पिरात है हमेशा, देखा। चल आवे। काली चाय बनवले, हम ना पियब अब ज्यादा, दूध वाला चाय पी ले। चल अच्छा, चला आवा तनकी डोल टहर ला, आराम रहे। हवा बतासे में तनकी डोल टहरा करा। बहुत बथुआ बा, खेत कुल खाए जात। अरे राम हो राम, इतना दवाई दर्पण छिड़का रहा, तबउ ना ठिकान। हे बेटवा, हे सुन, हियाँ आव त। का माई? जल्दी आओ, यहाँ आके बात बताई। का रे माई? का? जब कतौ जाए लागत है त का एकदम धई के बाते बात हरदम बतावत ही, बताओ का हो? कहाँ तक जात रहे? मार्केट जात रहे। मार्केट जात रहे। हमारा वो एक ही काम बा, बतावत है। हाँ, बताओ। जवन तोहरे मेहरारू की स्थिति बा, हाँ, हाँ। उहे तोहरे बहिनी की स्थिति बा। हाँ, तो का करी? जात है ना, हाँ। 4 किलो काजू ले लिया, और बादाम ले लिया 2 किलो। अच्छा। 4-5 किलो लेता, दो तीन ठो टॉनिक लेता, डॉक्टर से बताई दिया कि ऐसे ऐसे हालत बा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, सही कहत है, लेता है, दोनों मिला खाए पिए। हाँ, दोनों मिला खइहीं पीहीं, सोझाई जइहीं। देखत हा, बिटिया कटावे ले आए भाई बाटे, डोल नाई पावत बा। उहे दशा त हमरो के बा। का जानी कौने घरे दुआरे तोहर बाप लेके कह देहेस कि हमरे बिटिया के अइसन दशा भई बाटे, हम आँखी से खून गिरत देखत देखत। हम रोवत नाई है, जान लिया कि हमार दिल रोवत है। जात हई, लेके आवत हई न, काजू बादाम खियो, इसके सही हो जाए। हाँ। टॉनिक ओनिक कुल लेके आवत हई। हाँ, जा बेटवा, जा। यही बिना बोलाए है कि आए बिटिया तनकी सोझाए उझाए जाए। ठीक हो, जात हई, लेके आई, वो रो जिन। जा, अच्छा। परेशान हऊ। सोझाई जाए न, खाए पिए बस, तनिके उ कह देवा कर, सलाद उलाद ज्यादा लेवा करे। अच्छा, अच्छा। ठीक हो, चली? जा। बतावा, इनके मेहरारू के नाव न ले होइत कि तोरे मेहरारू के डिलीवरी बा, जे लेता काजू बादाम, त ना लियाउतेन। ई तो जना मेहरारुआ के नाव ले लिहे, तैयार होइ गयन लियावै बिना। अरे, उहै भाई बाप हैं ना, बहिनी बिना ना जुरे। मेहरारू के नाव ले लेहे, तब उनके होई गे पैसा। अब ली आई ही नदी के गाड़ू लोग। हमरे बिटिया के ना देखते ही भौजाई तैयार होइ गई, नैहरे जाए बिना। एक एक भौजाई बाटिन पागल। 4 किलो बादाम काजू लिया है, दुनो मिल बांट के खइहीं, सोझा जाबे करहीं। इही में फल फ्रूट आए न, बात बन जाए। माई रे। का? 4 किलो काजू बादाम हौ। अच्छा। हाँ, और दुइ ठे टॉनिक जौन कहे रहू डॉक्टर के बता के लेता है। हाँ, हाँ। हला, मेहररुओ के दे दुहू और बहनियों के दे दुहू। मालिक भा है, न बतइबे त न देब। अहन बटवावे, मेहररुओ के दे दुहू। मालिक के न बताई त हम न देब। काहे माई, जब मेहररुओ के नाम ले लेते त गरमाए जाती रे। का करी? देब न का? तू हमें सिखावत हया? हरदम सिखावत रहत हन। बेटवा हत, बेटवा के नहीं रहा, जा हट के। जौन हमार मन कहे तवन करब ना। ठीक हो, हुक दे दिही का? हाँ, दे देब, जा। दे देब। नदी के गाड़ू, जवन मेहरी के माया बा, तवन बहिनी के माया बा। मेहरी बिना त हरदम परेशान है। मेहररुआ के हमरे दे दिही, दे दिही, मालूम देत हम देइत नाय। ए बिट्टी, इहाँ आवा। हाँ माई, आवत हई। आवा रनिया, तोहार दशा हमसे देखि नाई जाता। हम कौने घरे तोहे छोड़ देहे, तोहार दशा एकदम सोना अस रहा, माटी कइ नास बुढ़िया। ले हे देख बिटिया। हाँ माई, काव हौ? तोर भैया गएन, 4 किलो काजू लेता आएन है, बादाम लेता आएन है, और टॉनिक लिया है, सबेरे सबेरे खाओ। हे अम्मा, काऊ बनाई? खाना पूछत है, काऊ बनाई? हे माई, बनाऊ कुछ। ए भौजी, पास्ता बनाए ना, खाए के मन। अम्मा, हऊ काऊ झोलवा में रहा, चोरावत हऊ कैसन? कैसन झोलवा बड़ा खोज के, होए कुछ? अरे अम्मा, हम छोर न लेबै, नजराई न देब, देखाई दे काऊ हो। हरदम खोज करत रही, जब देखा तब हरदम होए कुछ ना। तू हमसे मलकिन बना, तू देखाई दे, अहिन देखाई। अरे अम्मा, हम नजराई न देबै, हमहू के देखाई काऊ है। हे भौजी, का माई से करत जाती न, पास्ता बनौती, गरम गरम के चाय बनौती। हे बिट्टी, तोहई बतावा काऊ हो? हम ना जानत है कि माई काऊ लेहे बा, हम खुदई ना देखे, हम तोहई काऊ बताई। खड़े जिन रहा, बिटिया लुगा छोरे बा, ओकर हिम्मत नाय परत, जाई के मनई के धोई का चार नावा। हमारो तो ना हिम्मत ये लेत अम्मा। तोहर ना लेत हिम्मतिया, अब कवन हाथी हो भी हिम्मत ले? आवत ही यहाँ खोज करे, काव लेहे हऊ अम्मा, काव लियान है अम्मा? ये माई, आग देत हई। ले का भौजी? हाँ? ऐसे खोज करत है तो? मलकिन बनई चाहत है ना, मलकिन थोड़ा हम बनई देब। बिटिया। हाँ माई। 4 किलो काजू बादाम बा। अच्छा माई। तू गाँव से सबेरे सबेरे खा ले, ओकर मलछिनिया देखई न पावे। अब चला, हम चलत हई, बक्से में धई देबै। हाँ माई, तू रख दा, हम तोहसे सबेरे में मांगब, दे हमसे जिन मांगा करा, चाबी लेके गाँव से खा लेवा करा, उ देखई न पावे। ठीक बा माई। हाँ। धीरे से हम इशारा कर देब, चबिया दे दे। हाँ, हाँ, चल, ठीक। धीरे से लेके खा ले। चल। चल, धई दे, यही लागे, नहीं तो एक बेर आए रहनी, ऐसे पूछे चाहे फिर आई है। आवा। चल, उठाई में हमें तनी समय लागेला ना। कैसे हम आपन धोए पछार ले, उहै बहुत बेंसी सब सुनाई कहित। अम्मा हम्मै पता न केतना परेशान करिहीं। बिटिया का आछो आछो केहे बाटिन, जवन दशा बिटिया के बा, उहै दशा हमरा बा। हमसे पता नाहीं काहे इतना काम करवावत हैं। अपने बिटिया के न्याय हमार मायवा न्याय बाटे, जैसे लागत हम केहू के बिटिया नाहीं है। ले भाभी, हमरो कचार दे, बिहान परीक्षा देवे जाए के बा। तोहरो कचार दे बहिनी? हाँ, ज्यादा लपा लपा ला ना, पीट देब। कचार दे, बिहान परीक्षा देवे जाए के बा। सब जा, अच्छा धोवत है। सब जनी दावक नीमन है, जांगर सब जनी जरिए बा। खाए बिना केहू कुछ नाई भवा। खनवो बनाई खियाई, कचरबो पछरबो करी, बिस्तरा लगाई। ई हमार सास हईन, जा भगवान, कैसन सास तू हमका दिहे है, एनहु के धोई देई। धोवाई के चली नाई। सब जनी एक से एक बाटिन, इनकर सब जांगर इतना नाई काम करत बा। अरे माई रे, अरे माई रे। गाय कोर नाई दे, इतना लड़किया बाटे ना, एक्कौ के ना खियाल करतन, कोर ओर ना आवे बिना। खाली काव के दूध चाहे। ए अम्मा। का दुल्हन? अम्मा हो, हमरे ऐसन दर्द होत ना, जैसे लागत बाटे अब की फिर लड़के होए। आय। बहुत तू जानत हो। अम्मा। तू ही भगवान हऊ। अम्मा। कुल गढ़ लेहे हऊ। दर्द एकदम जैसे तब की ललवा भरा हो, वैसे फिर तो दर्द होता। अच्छा, चुप रहा। आय, आय। ई मनावा हमरे नंदिया के लड़किया होए, भगवान लड़किया दे दे निक से। अरे, हमरे तब की नहीं आवत बा पीर। से चुप रहा, चुप मार के जाता। भगवान भाई आइन हरदम इनके। आय, देखा, हमरे तकलीफ उठी बा, लेकिन बुढ़िया कोर लेके चली गई, हमार तकलीफ ना समझत, कैसे कैसे जाई घरे में। आय, आय, अरे, हम तो खड़ी ना हो पावत है। अरे बाप रे, कमरिया हमरिया फाटत बा जैसे। हमार भैया ने इतना बड़ा घर बनवा दे, डोलत डोलत हम थक जाए। का रे बिट्टी, कैसन सोई है? कुछू ना माई, कौनो तकलीफ कुछू ना, ऐसे। अरे बतइबू, कैसन देखत है, मुँह तोहार बिगड़ा जात है। कुछ ना माई, तनकी से थक जात है, जानत ही नहीं, हम डोले से ना, ये करिहइयाँ उरिहइयाँ दुखात है। चुप मार, सही सही बताओ, बतावे कि नहीं? दवाई दर्पण ना। उठ, उठ, बताओ, उठ, सही बता। दवाई का होई माई, ठीक बाटी। ये करिहइयाँ ओरिहइयाँ, गोड़वा ओड़वा भर लेत बा तनकी, भैया बड़ा घरवा बनवाए देहेन, डोले में थक जाई थे। ऐसन कौनो बात ना है, जवन तनकी कुछ हो जावा कर तुरंत बतावा, लड़किया के ऊपर भाई प्रभाव पड़े। तू मठेस के भाई सोई बाटू, हे तनकी तनकी, अब कुछ हो जाए त हम का करब? नाही रे माई, तनकी तेल लिया ले, ये मल लेती करिहइयाँ, और हमें कुछ तकलीफ उकलीफ ना बा, कुल ठीक बा। नहीं, चुप मारा, जाते भाई से कहब दवाई लिए ही। अरे माई, दवाई के छोड़ जाए दे। छपटिया सही देखत है, तोहरे जान भी ना तू छोड़ छोड़ के हे हऊ। अब वहाँ कुछ होइ जाए त हम कहाँ लेके जाब? मंगाए है सेवा तोहार पानी करे बिना कि आपन अच्छे अच्छे से नींद, भगवान निक दिन कइ देही, हमहू खुशी होइ जाबे, तोहरो भगवान दिन बीत जाए। चला, चला, चली भैया से कह दे जाए दवाई लेके आवे। अरे छोड़ तू। The next day. इतना बेहनी में खर होइ गे बा, लड़किया है ना, कौन खेते के डाँड़े आई ही। हे अम्मा। का भा? आई गई। हमार करिहइयाँ, गोड़वा मोड़वा कुल पता नाहीं काहे इतना अकड़न, इतना अकड़न बा, बहुत तकलीफ, डोलई नाहीं होत बा, एक्को काम नाहीं कर पावत है। दो खुराक दवाई मंगाई दे तू अम्मा, बहुत पिरियात बा। तोहार नखड़ हम सुनत सुनत पाक जात है, केतना तोरे नखड़ा आवता। हे भगवान। अम्मा, हे कुल अखीर में जौन जौन पिरियात बाटे, पता न काहे बहुत तकलीफ बाटे, हे अंगुरिया हथवा हथवा कुल त दर्द करत। तोहरे कुछ नाई भय बा, ई तोहार अम्मा, रोज सही भवे, झूठ नाई कहत है, हम काहे नकल करब? तोहार आदत रोज कहाव, दवाई न दर्पण, जा चुप मार के, ऐसे करत खात रहबू, ऐसे होइ जाए। दो खुराक खाली मंगाई दे बस। हट के जाबू कि नहीं? एक दाई कहि दे, दवाई नहीं आए, दवाई नुकसान करे, तो नहीं मनतू। हमरे नदी गाड़ू खुदे थूके ले आए बाटे। अपने मन के भाई हैं, दवाई मंगाई, दवाई मंगाई दे, चढ़ी कतौ चली आई हैं। भैंस भाई हैं, इनके बेरामी पकड़े बा, इनके सीथ लग गई बे, हरदम इनके अकड़न भई बे, अखिया पिरात, मुँहा पिरात, निपुरवा पिरात। माई! माई रे! हाँ बिटिया। ए माई, जल्दी आ। आए, आए। का भा, का भा, का भा? अरे, अरे, का भा बताइबू? अरे माई, पता नहीं कितना दर्द होए लागल, एक बैग गया। अरे हो माई, चला, चला, घर में बैठा जाए, हम आपन रान पड़ोसी बोलाए आई तनकी जाए। ए माई, ए लागे नर्स बोला ले। हाँ, हाँ, सही कहत हऊ। चला, हम नर्सिया के लगे जात है। चली, फोन करवाई दे भैया से। अम्मा, ए अम्मा। का हव रे? अरे अम्मा, यहाँ आवा। आय। का भरे? अम्मा, जैसे बिट्टी तकलीफ ये बा, वैसे हमरे बाटे। आय। अच्छा, चल, चल घरे में आराम कर। अरे अम्मा, कैसे चली, पकड़ा। चल घरे में आराम कर। जात है हम दवाई बोला के लेके आवत है, चल। डॉक्टर साहिबा आई गई, डॉक्टर साहिबा आई गई। डॉक्टर साहब चलें हमरे बहू के देखें। हाँ, चलो, कुछ नहीं होगा तुम्हारे बहुओं को, हम देखते हैं। अरे डॉक्टर साहब, हाथ जोड़त है तोहरे हाथे में बा। हाँ, मेरे पर विश्वास करो, चलो। ठीक है साहब। दिखाओ किधर है। चलें डॉक्टर साहब, आपके हाथे हमरे बहू जस होई गया, हमार बहू अच्छे से होई गई। चलें। ये तो मेरा फर्ज था। हाँ, हाँ, चलें डॉक्टर साहब। हे माई, का? माई, का? का भल हमरे रे माई? का बताई बिटिया के, बिटिया के तो पहले से बिटिया रही, सिखी भगवान फेर दे दे हमरे बहिनी के। हम ना समझे रहे, हम तो कहियत कि बेटवा होइ जाए हमरे बिटिया के। अब हाँ बताई देब कि बहिनी तोहरे बिटिया भाई, मार बिटिया उदास होइ जाए। चुप मारा बिटिया, चुप। माई, हाँ? बतौती है ना का भयल, ना बताई। चुप मारा बिटिया, बतावत है। अच्छा माई, हाँ, हाँ, सोवा, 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 तू पहले आराम करा, लड़किया बा तोहरे लगे, सोवा। जाई देखी उनके माई का भा बा। हाँ, माई के तो लड़किया भा माई बेहोश होइ गई। इनके तो लड़किया भा बा। एक ही भगवान बेटवा आगे के देहे हैं, फिर बेटवा इनके होई गे, ले जाते अपने बिटिया के दे देब। अपने बिटिया के दे देबे, ओकरे बेटवा होई जाए। इहे बेटवा अपने बिटिया के दे दे, ले जाई फट से उनके लगा बिटिया सोवाई दे। अब भाई उनके होश आई जाए। बिटिया तई देखा कर तोरे, तनकी बिटिया देखा कर बेटउआ के। अब भाई माई के होश आई जाए, जान जइहीं कि हमार पलट दिहिन बिटिया बेटवा। यही बहाने हमरे बिटिया के खिल लड़किया होई गया, ले जाई उन्हें बिटी के दे दे। माई के तबे होश नाहीं भई बा। इहे बिटिया सोवाई देत है। ला, अब इहे सेवा आपन बिटिया। तोहरे त एक्के बेटवा बा ना, तोहे बेटवा क कवन जरूरत बा? इहे बिटिया बा, बेटवा क जरूरत हमरे बिटिया के रहा। हे रनिया, रनिया, होशिया चेतिया भई होई त उठा, देखा, भैया के ला पियावा, देखा तोहरे बेटवा भा बा। का माई? तोहरे बेटवा भा बा रनिया। अच्छा, बेटवा भल हमरे? हाँ। अरे माई, हमार तो भाग जाग गल माई। तोहार भाग जाग गल रनिया, अब इन्हें सेवा। बिटिया रहल है। हाँ। एक बेटवा हो गल, समझ ला हमरे भाग जागल। अब हमरे ससुरे वाला ना हमार बड़ी मान सम्मान करे। हाँ बिटिया। नहीं, हमेशा हमार ससुइयो, अरे हमार लाल, ला। तू हमार त घर उजियार करे आए गया भैया, हमार ललवा। चुप आ जा, चुप आ जा। ला, तोहार जिंदगी बन गई। एक बिटिया रही, बेटवा होई गए। भौजी के का भल माई? बिटिया भई बे। भौजी के बिटिया। हाँ। चला, उनके के बेटवा रहल त जाए दो, उनहू का ठीक बा, हमरो ठीक बा। हाँ। दोनों जने के सुने दोनों जने का मिली होई गए। हाँ, उनहू के बेटवा रहा, बिटिया होई गई। बहनी, देखत रहा, हम आवत है। हाँ माई, तनी गरम करके तेल लिया, मीज दे। अरे माई रे, अम्मा, ए अम्मा, अम्मा। का लात हऊ? अम्मा, यहाँ बा। का भा, होश होई गई? अम्मा, कौन लड़के भा बाटे? बिटिया। बिटिया कैसे हमरे होई अम्मा? हम तो सोचत रहे हमरे बेटवा होए, कौन तो हमरे बेटवा के यहाँ पीरा रहा, कैसे हमरे बिटिया होई गई? का बिटिया नाय होई सकत का? अरे अम्मा, तो हमें परे ना आवे तो बिट्टी परी बा। नाही, नाही। सो सेवा बहिनी, भगवान बिटिया बेटवा देत है ना, और का देत है? कैसे नहीं हमका ना परी? ये तो अपने पापा को ना आई गई, के का दूसरे को ना लागत है। चुप मारा, चुप मारा। अरे घर में परत है, फुआ के पर जाए, चाचा के पर जाए, केहू के लड़किया पर जाए। ये तो नंदोई के ना लागत है। चुप रह तू बहिनी, आपन बिटिया अपन फालतू जिन बोला करा। नाही अम्मा, हमें कुछ अलग दा लागत है, हमें नाय परी ना। अलग लागत का, आन का लड़किया हो का? अपने बापा बनाई गई बा। कहो हे अम्मा। का? अच्छा बताओ, बिट्टी का है? बिट्टी के लड़किया भा बा। हाँ? हाँ। उनके बिटिया होत रहे, कैसे बेटवा उनके होई गए? तू ही भगवान होई गई हऊ, तोहई गढ़ ले हऊ। अच्छा, दूध दूध पियाए रहू? हाँ, दूध दूध पिए, सोवे दे, अब वहीं मीज देबे। तो ढक ढका, तोहे वहाँ चाय वाय दे देबे, जाते कुछ काम धंधा कर ले, सोवा, सोई जा, सोई जा। बिटिया। ठंडा लागत है। बिटिया होई गई त का भा? भगवान बिटिया बेटवा देत हैं, चुप मार के सोवा। ओढ़ ला। लड़के देखू, हम आवत है। अरे, हमरे कैसे बिटिया होई? एकरे पापा के बलाए ते बनवाए, जाए के बलावे, चेक करवावे। ई हमार अंदर से आत्मा नाय कहाता कि हमरे बिटिया पैदा भई बे। ए, ए हो। का? आई सुना त, का करत है? का हो, कैसन चिल्लात हो? हमरे कैसे लड़की पैदा होई? हम सोचत रहे मेरे लड़के होए, मेरे लड़की पैदा भई बा? अरे उरी भाई, हमरे एक लड़की होई गई। चुप रहता, लड़की होई गई। कमात धमात बटबे न कि ये कहाँ बियाह कौन करबा, बेटवा रहतन कमातन कि हमें हमार लड़के नाय लागत, हमें कुछ राज पगलान है का? हमें कुछ राज लागत नहीं, तो है परी बे, न हमें परी बे, देखत है। अरे बहुत नीक लड़की बा, हमरे घर में लक्ष्मी आई है। नहीं, तू जा बनवारी बुला के लेके आवा, चेक करवावा। पगलान है का? मार दे वहाँ, हमरे लड़की ना रही, पगलान। नहीं, तू जा, हमें बोलवावा जिन, बोलब ज्यादा दिक्कत पड़े हमें। ई हमार लड़के नाई है, हमरे गाँव में ऐसन कांड हो चुका बा, ई लड़के लड़की बदला गए हैं। हमरे लड़कियों रचिक्यो नाई लागत रहा कि लड़की पैदा होए। हम ई लड़के लेब ना, हमारा अंदर से आत्मा कहत नाई बा, तू जा डॉक्टर बुला, चेक करवावा। उ बनवरिया का जाना है? अरे, वो बहुत नीक जानत हैं, तू जा लिया के आवा। तो ई माँ कवन बात बा यार, हमें सबके लड़की चाहत रही, काहे तो तोहे चाहत रही, नहीं, हमें नहीं चाहत रही, हमें लड़के चाहे। जाते बुला के लेके आई, वहाँ अगर कह दे, तो हर लड़की मार देब तोहे हम। हाँ, जा तू बुला के लेके आवा, हमरे गाँव में ऐसन बहुत कांड भा बा। हाँ, कांड है अगोरा, ई कौन कांड, किसन कांड रे? ई हमें लागा बदला गा बा, उनके बिटिये होत है, बिटिये होए, हमरे बेटवा होत है, बेटवा होए, हमरे कुल बेटवा आला रहा, ई लागत बुढ़िये बदले बा। मार देब, मर जाबू। जाते बनवारी के बुला के लेके आओ। माई बहुत काल है, हमरे साथे काल है, ई खेला चली आवत है, मेरे विश्वास नाई बे। जब तक तुरंत भा हम पूछत रहे, अम्मा का भा, का भा, बताइन नाई। जब बदल दही तब कहत हैं बिटिया भा। बदल दे? तब का? जाथी बनवारी के बुला के लेके आवत है। हमरे बेटी, हमें परी नाई बे, सीधे तोहरे जीजा प गई बिया। आय, सोवा बहिनी, सोवा। सोवा, अब्बे तू अपने माई के लगे जाबू, तू हमार बेटी के नाई लागत हऊ। हम तोहे अपने छाती से ना लगाई बे। आज सरवा हॉस्पिटल जाए के बा, लेट होइ गया। सरवा हम चले के पड़े तुरंत लागत हॉस्पिटल। भैया बनवारी। हाँ, बोला। एक काम से आए रहे आपके लगे। हाँ, बतावा। भैया, हमार मेहरारू बोलाए से, चले के बा। हमरे टाइम ना बा। ऐसन जिन कहा साहब, बहुत अर्जेंट बात बा साहब, कुछ प्रॉब्लम में फंसा बा। देखा, मैटर। पहले बात सुना, हमें हॉस्पिटल जाए के बा, सबसे हम देखा चार्ज लेइत है 1500। अगर 2000 देबे तब चला। अरे हम 2500 दे देब, तू खाली पहुँचा। कुछ लड़किया उड़किया वाला मैटर बा ना। अच्छा, चला, चला। हाँ, तब चला। मैडम वो हमरे मानत ना बा, हमरे बिटिया भाई अब कुछ सुनी तो तू हर बार करत है का? हाँ राजू, ई कुल में हम स्पेशलिस्ट है, कितना दिन एमबीबीएस पढ़ाई पढ़ाई आवा। चला आवा, चला। चल, हमार बेटउआ बनवारी डॉक्टर के लिए के आवत है, का करे? चला साहब, चला साहब, तनिके बढ़ चला साहब, बहुत स्लो चलत है साहब तू। चला आवा। कैसन बेटवा, का भा? कैसन डॉक्टर लिया के आवत? अरे माई, बोलायस, मेहररुए बोलायस, कुछ काम बा। का बात है? कुछ ओके विश्वास ना होता, कहत हमरे ने लड़की ना पैदा भय है। तू सब ना बिना बातै के बात बोलबा, जवन ना दुनिया में होत रहे उहे तू सब फैलाए देबा। तो का करी, जब ओकरे विश्वास ना, बनवारी आन बा, चेक करके बताए देत हन ना। ए भैया, टाइम ओ, मतलब तन्ने समझी माई, आज बहिनियों के लड़किया भय है, ओकरो भय, तो ओकरे दिमागवा में उल्टा पुल्टा सेट होई गया कि माई कुछ कांड कइ दीन अंदर अंदर। हम भैया ए पे ना तैयार है, जाओ ही आपन लड़की लड़के तैयार करा, देखा हमार बिटिया जौन बा हम आपन नाती से ही पालब, तू सब आपन वहीं जा डॉक्टरी करा चाहे मुआयना अरे करा। माई जो जी, डॉक्टर साहब बतावा कैसे का होए, इन्हें बतावा का प्रक्रिया हो, तनिके शंका दूर हो जाए माई, तो टेंशन जिन ले। हम अपने बिटिया के तना चेक कराई, जाओ ही आपन करावा। चेक ना कराओ, का होए डॉक्टर साहब बतावें। दोनों औरती के दू दू बूंद चम्मच दूध निकाल के लेके हम बतावत हई। दूध न फूद, जाओ उनकर मेहरारू लिया के आई है, उन्हें मेहरारू चेक करा। हम अपने बिटिया के दूध वूध ना दे। अरे माई, काहे ते पगलात है रे? जब डॉक्टर साहब पगली जिन, जौन होए वहाँ कुछ क्लियर हो जाए ना तो काई? तो हम हई साँच, काहे लागे आँच, काहे ते भनभनात है? तोर मेहरारू जब विश्वास ना करता, उही के दूध चेक कराओ, चाहे उही के जवन मन काहे कराओ। हम अपने बिटिया के इतना कुछ न कराई। हमार बिटिया जौन बा, साफ पाक बा भैया, हमरे बिटिया का हमें हॉस्पिटल जाए के लेट होत बा भैया, देखा 1500 में काम न चल पाए, 2000 तोहार लेवासा रहे, अब 2500 ले। टाइम बहुत बर्बाद करत है। माई, टाइम जिन बर्बाद कर, नहीं तो गुस्सात हैं। ए, तोर मेहर बोला जो दिखाओ, हमसे ना मतलब बा, जो दिखाओ, जो आपन जांच कराओ, जो, जो, जो हमरे बस का ना आवे, जो, हट। डॉक्टर साहब। हाँ। तू टेंशन जिन ला भाई, हम जुगाड़ लगाई के लेके आवत है दूध, दूध बस चेक हो जात है। एकदम राजू बताए दे। अच्छा, अच्छा। हाँ, टेंशन जिन ला, एकदम चेक होइए, चला। तो हम दुआरे बैठा थे, जल्दी जल्दी निकाल लेके आओ, जा, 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 जा। ठीक है साहब, हम बतावत हैं। बिटिया के कपड़ा लिए फलिए ले जाए चौपत के रखी। बूढ़त खाली बिटिया के आछो आछो केहे परी है ना आदर सम्मान, पतोह के रच्चो माया ही नाई बे। मीरू। का हो? बनवारी आई गयन। तब का भा, का करी? कहत हन न, हाँ। जाए के तनिका दुनो लड़िकन के मम्मी से कह हल्का हल्का दूध दे दें। अच्छा ठीक बा, हम दूध लेके आवत है, अपनो को नहो के। तोहरो ओनहो के लेता हो, ठीक है? चला ठीक, लेके आवत है, जात है लेके। हाँ, आवत। लेके आओ, डिसीजन जवन होए अब देखा जाए। माई त पता न का हमार उल्टा पुल्टा सोच ले, हमरो कुछ ना समझ में आवत है। अरे भाई, लाओ दूध यार, जल्दी। तुम्हें बोल दिए, एक छोटा सा काम। सर जी, ले। बहुत अच्छे, लाओ। अब जाते हैं अपने माई के लिए का, ठीक हो? लेकर आओ, जल्दी आओ। ये दूध तो पतला लग रहा है, ये वाला मोटा लग रहा है। आओ यार, कहाँ तुम लोग मर गए? चल माई। हम ना जाब। काहे ना चलबी? बिना जरूरत के पता ना है का ये सब फाने है ना, हम कुछ जानता ही नहीं। बैठिए, डॉक्टर मुआयना हो। हाँ, डॉक्टर साहब बताओ का करे के बा? देखिए, ये दूध हमें पतला है। हाँ, हाँ, तो का साहब, का एकर मतलब है? ये दूध किसका है? डॉक्टर साहब, मेहररुए के हमरे पता बा, पता न कहाँ बा। ये आउ गइन। देख डॉक्टर साहब, का ये रेड चम्मच वाला दूध किसका है? ये मेरा नंदिया का है। ये दूध पतला है, ये लड़की का दूध है, और इस चम्मच में जो देख रही हो ना, ये मोटा है। इहे साहब हमार है, उजरका वाला। तब ये लड़का है। हमरे लड़के भवा? और क्या? ई तो साहब हमरे लगे बिटिया सोवाए रहीन। अब जो हेरा फेरी हुई है, इसके बारे में हम कुछ नहीं कह सकते। अब तुम लोग समझो, हमें हमारा आप एकदम सही कहत हन। हमार अंदर से आत्मा कहत बिटिया नाई भा, बेटवा भा बा। ई हमरे अम्मा कार्टून है, हम बेटवा ले ले। फालतू नाई, डॉक्टर के घूस पाती खियाए हो बेटवा ले बिना का हमरे बिटिया के? कुछ नहीं, तो डॉक्टर ने बता सकत हैं, घूस पाती खियाए है कि ए माता जी, माता जी, ये बात सच हम बता रहे हैं, ये साइंटिफिक प्रूफ है। डॉक्टर खाया, डॉक्टर के नाम कलंक खाया, आई है झगड़ा लगावे। कौन डॉक्टरी पढ़े है तू? बकवास जिन करा, डॉक्टरी ना, एमबीबीएस, नीट। हाँ। कर यहाँ से। डॉक्टर साहब, हम जात हई ने, हम जात हई, वही बेटवा ले ले हमसे। तुम लोग अपना समझो, हमारे मुंह में डाल दिए क्यों? बाप रे। काऊ भैया, काऊ रोवत है? तू अपने मामा के पड़ल है का? अरे हमार भैया। हमार लड़किया है जानो, ए भौजी, तू आपन जा बिटिया ला, हमार बेटवा हम देब ना। हे भौजी, ई हमार भैया। चुप रह तू। माई बेटवा हमारे रही। अरे जा, तोहर माई है तू। अब ना, बहुत बर्दाश्त के, बर्दाश्त ना करब। हमार अरे कैसन का भैया? हाँ? का अब भैया? भागिन का जाने कहाँ के। जय दाएं, लड़किया पेटे में रहे, तय दाएं बिटिया होत है। हमरे बेटवा होत, हमार बेटवा अदला बदली माई दिए करत है। जानू कि ना, ऐसे बोल मत, माई के मारब ना, मरते मारब भेज देब नहीं है रे। माई के पहले बोलावा, फिर फरियावे। ये हमार बेटवा एक दाएं तोहरे बेटवा छोड़ा। हट। जा अपन बिटिया संभाला। बेटवा हमरे भा, बिटिया तोहरे भा बा। तोहरे कोरा में एक दाईं लड़के चुप नाहीं होते, हमरे कोरा में चुप होइए। हमार बेटवा अपने मामा के ना पड़ सकत का? दा। हाँ, मामा के बाज। अब का करी? ई माई कवन हेरा फेरी कइला से दिमाग खराब कइके रख दे। दूध का चेक का है रे? का है? करे ए माई, का? ई बताओ, दूध का चेक करौली है, भौजी हमार बेटवा छीन के लेके चली गई। केसे पूछ के तू दूध देहे रहू है चेक करावे बिना? उ तो घूस पाती डॉक्टर के खियाई के तोर बेटउआ ले चाहत रही है। अरे हमरे माई हो, हे माई, बाकी भैया का ना सकलिया हमार बेटउआ के परा बा, हमार बेटउआ भैया के परा बा। अरे मोरे बापा, अब भौजी के दूधवा घूस पाती के रहा, दूधवा घूस पाती के रहा, मोट पातर रहा। घूस खियाई के डॉक्टर तोरी ओर से दवाई जिन बोला, हमार दूध मोट रहा, डॉक्टर बताए न, इनका दूध पतील रहा, इनकर बिटिया दूध रहा। चली जाऊ हट के। का भरे, का भरे, डिसीजन का भाई? अच्छा, हमार दूध मोट रहा ना? हाँ। ए कहा था इनके सुनाई तेस? करे, हमारे बिटिया के बेटवा ले लिहा जबरदस्ती, कहा काहे ना ले, जौन डॉक्टर बताए उहे करे ना, और का करे? ए माई, तू अरे मोरी माई, तो मेहरी वाला होई, अपने मेहरिया के सुनाता, ए माई, बहन के बारे में ना सोचा। आज से हमार तोर रिश्ता खत्म, त ना जानत रहे इतनी बड़ी नाकिस ते है। लड़किया बदले भी। अरे मोरी माई हो। अब हमरे कोरम चुप होइए, इनके कोरम कभू चुप नाहीं होते ना, इनकर बिटिया हमरे कोरम चुप हो। अरे हमार नाती है रे, हमरे बिटिया के लड़किया है रे। अरे बात डीएनए टेस्ट करा के तोके फाइनल कराई दे। ते जौन जौन चाल करत है ना। कुछ ना, हमार बेटवा है बस, हम ना देबै। आज से हमार तोर वास्ता खत्म, आज से हम तोसे अलगे रहब। जो चल हमने अलगे बनाई खाई जाए। लेके अपने बिटिया के रहता है। ए, खड़ा जिन हो, चला। हे माई, तू ऐसन का कहे कि कह देलू, जवन हमरे नसीब में रहा, तवन हमें मिलत रहा। का करे बदलवन करे लागू तू? अरे बिटिया, तोहरे हक में त हम निक कहे रहे, हमरे बहिनी के खी बेटवा होई जाए। रनिया हम ना जानत रहे, हम कहे तोहार सास ससुर तोहार आदर भाव बढ़ाई देही, नाहीं तोहरे दुइ ठे बिटियवा होई जाई, सास ससुर बेपर कई देही, रनिया यही बिना ऐसन कहे रहे। ए भाई, काल के चल के भैया में हमरे में कितनी बड़ी दुश्मनी हो जात। आज भैया फरियाउतन करा देना दूध का चेक करा के, नहीं तो काल जाके भौजी में भैया में हमेशा हमन में दुश्मनिये रहत। ए माई, ऐसन अब कोई के साथे ना होखे माई, अन मत करिहा। जौन हमरे नसीब में रही तौन हमें मिल गल माई। चला हमें हमरे घरे जाए दा, हमरे आज आवत हैं लेवे खातिर। अरे, चला। अरे रनिया, हम तो कहे कि बेटवा लेके जाबू, एक ही बिटिया बा, तोहर आदर भाव, तोहर सास ससुर खूब आदर करे लगी। यही बिना हम कहे बिटिया पतोहिया के तक थी बेटवा बा, एक ही बिटिया दे दे। तवन उ दुई ठे बेटवा ले बिना गा चेक करावे लाग रनिया, अब हम का करी? भगवान ईंटे पाथर थोड़ी ना देतन, बिटिया बेटवा देतन जानू। अब बिटिया हमरे सास ससुर के निक लागे चाहे ना निकले, अब हम पैदा करे बाटी, तू हमरे बिटिया आ चाहे बेटवा, अब वही के लेके हम रहब। जाए दा, तू ऐसन मत करुआ। चला रनिया, चला, अब का करबै?